देखत ही अम्मा, तोरे खिया इतनी जून होई गए, अबही तक चाय नाई पाएन। उल्टी गंगा बहात बाय। अब तक अपने घरे होइत तो चाय पानी बनाई के पी लेहे होइत। यहाँ तो तीन तीन जनी है, लेकिन कौनो जनी काम के नाई है। हमार बिटिया नाती नतनीन हमरे भुखान हैं और तोरे सबके अबही चाय नाई बन के तैयार भय। यही कही थे बहनी, लड़के रड़ुआ रह जाए, लेकिन ऐसे बियाह ना करे लड़कन के, नहीं तो यही मेर के कामचोर पतोह मिली है। एका बुढ़ंचो के देखे रिसिये लागत है, हरदम हमरे सबके महतारी बापे के दलिद्दर बनावत रहत है। कहियो पकड़ के चेचवा डबोट दियो, जौन टर टर करत रहत ही, करते रह जइहें। अरे चुप रहा झिनका, नाहीं तो जो बुढ़िया सुन ली ना तो तोरे चेचवा डबोट दी। नानी, हमरे भूख लाग बाटे, हमें चाय और बिस्कुट दियो, हम खाबे। रुक जा हमार नातिन, इनके लोग के चहिया बन जाए दियो, तो अब्बे हम बिस्कुट मंगाए दीत है। अम्मा, हमें लागत है कि आज इनके सबका चाय नाई बन पाई। इनके सब चाय बनावे थोड़ी ना बैठी हैं, बतकही करे बैठी हैं। देखत ही तीनों जनी के, अबही हाथ गोड़ नाई हिलत बाय। बड़की जीजी, अब हमें देखते रिस लागत बा इन्हें माई बिटिया लोगन के। मना कहत बा कि खटिया पकड़ के उलट दिए, ये मरी पड़ी रहे तीनों जनी। चुप रहती बहिनी, बोले दियो। ई घर के रीति रिवाज हुए कि पतोहन के हरदम बोला करत ही। तोहे केतना नीक कइले, लेकिन वे हमेशा बेकार रही हैं। हमारी बात दोनों जनी गांठ बांध लेत जाओ, ये हाल सबके घर का है। ई बताओ बड़की जीजी, सुबेरे उठ के हमरे सब बैठी तो है ही नहीं, कमवे में लाग है। सुबेरे उठा गए, बर्तन कुर्तन माजा गए, दुआरा मुहारा बहारा गए, भैंस वैस हटावा गए। सुबेरा से सत्या तो बैठी नहीं है, कमवे करित बाय। अब और काव कीन जाए? कि दोनों जनी के कुछ करे धरे के नाई है, खटिया बैठ के बस खाली ऑर्डर पास करत जाए। चुपाई मारो बहिनी, नाई तो अब्बई बूढ़ा सुन ली है तो सुबेरे से करकट ठाने रही है। अरे जीजी, बोले से पहले तो इन्हों तो सोचे चाहिए, इनके घरे कौन काम रहत है? जे गेरहारन के ना पैदा की होती तो कौन काम रहे इनके घरे? भैंस गोरू हइये ना है, इन्ना एको बीघा खेत बाय, कौन काम बाटे कि बहरे के काम करे के बाय? और दिन भर बैठ के खाली बनाही खवावे के तो रहत है। ललका सही कहा थी जीजी, गुच्ची भर के इनके घर बा छोट भरे का, वो बैठे बैठे लीप सहित लिए। काम खत्म। गांव भरे में मारपीट करे खातिर पाँच पाँच छह छह लड़के पैदा कइले हैं, ये बहुत बाय। अब बहनों सब ना होते तो कौन कमाए रहा? अरे कल्लू, जानत हो, हमरे पापा दिल्ली से हमें खातिर 10 लाख के घड़ी भेजे हैं। अरे बंटी, कहिया भेजे हैं? हम तो कहियो नाई देखेन। हमरे मम्मी ओका लुकवाए के अपने बैगवा में रखे हैं। कहीं ओका निकाले ना। तो ठीक है, जब तू घरे जाए लागे तो ओका हमें दे के जाओ, अपने पापा से दूसर मंगवाई लियो। नहीं कलुआ, हम ओका नाई दियब, नहीं तो हमरे पापा हमें बहुत मरिहैं। नहीं नहीं, एका केहू के दियो ना, बहुत महंग घड़ी है। जा सार नहीं के, भाई होई के तू हमें एक ठो घड़ी नहीं दे सकते हो? ठीक है, तू इतना कहत है तो मम्मी से पूछ के तुम्हें दे दियब। ए मोटकनो, चहिया बना कि नाई तोहरे सबके, कि बीरबल के खिचड़ी होई गे बाय? ये बन होई। अरे अम्मा, बनी गए है, बस छानी के लाई थे। बच्ची तोहरे और के डहरे कहाँ गईन? बुलाई लियो, आवे चहिया पी लिए, नाई अब्बे जहाँ हमरे सब तनका बैठब, तहाँ कुल आए फिर परेशान करिहैं। ले जे बैठा बा ओका दियो, फिर और दियो सबका बादी मा। ये हमार दतुइन कुल्ला कइके बैठी बा, अबहीं तक ओका मिलबे नाई की, चली है और सबका दिए। जाना थी माई, इतने देर में अपने घरे हम तीन तीन चार चार दाई चाय पी ले होइत। देखत ही जिज्जी, इनके यही बोलिया पे हमार देहिया जल जात है। भतार काटो अपने घरा हरदम चहिये पियत रहत ही। बच्ची, तू अपने घरा चहिये पी पी के रहबे करबू, ये तोरे खेतियो बाड़ी नाई बा, तो कहाँ से बनाई के खाबू? अब हमरे सबके अनाज होत है, तो हमरे सब बनावे के खाबो करीत है, तो हमरे सबके पास टाइम नाई है, खाली चहिये बनावे के नाई पड़ा बा। एक नाते तू चाय पी पी के पड़ी रहत हियो। तोरे बहुत बतकही आवत है घुघुटहा, अबे उठाए सोटवा और कटहरी के धई दिया, मनई होई जाबू। जिज्जी, हमार जीव कचाई गे बाय, कौनो मेर कई के इनके सबका इनके घरे भेजो। इनके कलुआ को बुला लियो, आवे चहिया पी लिए। ए कलुआ, उ जौन छपरा पकड़ के बैठा है ना, पकड़ के खींचे टेंगरिया टूट फूट जाई। उतर के आ नीचे, भुइमा में बैठे के जगह नहीं मिलते। हाँ, भुइमा बैठी, कुल जगह छकाए के तोरे सब बैठी है। ओ बैठे जगह बा। करिए उछिन काटो, जल्दी से नीचे उतरी आओ। तो पकड़ के टेंगरिया खींचे मरिन जाबो। और हमरे जीव के काल भय हो। ए जाए दे तू ललका बहिनी, कम से कम उ शांति से बैठा तो बा, इनके गेदारन खाने हरो हर तो नाई घूमत बा। देखत ही अम्मा, छोटकी भौजी के, फोन कइके तोहरे मर्दे के बोलावे पड़ी, तबे सोझाबू। रहइ दियो अम्मा बोले के, नीक बेकार चाहे जेस हुए, अब भौजइया यही हुए। हाँ बच्ची, बड़ा तू भौजइयन के मोह नाई बाटे। भौजइयन के मोह हुआ तो इतना देर से जन बैठी के ई नौटंकी करतिउ तो ना करतिउ। तब से बैठे बैठे सुनावत ही अपने घर के। चल चल दाई चाय पियत रहे, यहाँ मिलते नाई बाय, यहू मेर केउ बोलत है। अरे फूलगेना बहिनी, अपने घरे के चाहे घिउ के गगरी में मुँह बोरे रहत हुए, लेकिन कहूँ जात है तो शांति से बैठा रहत है। ए झिनका भौजी, ई दूसरे घर नाई हुए, हमरऊ घर हुए, तोरे तीनों जनिक नाई हुए। देखो फूलगेना बहिनी, ई जब तक तोहार बियाह गवन नाई भरा तब तक तोहार घर रहा, अब ई घर तोहार नाई हुए, त तू अच्छे से समझ लियो कि दूसरे घरे दुई चार दिन खातिर आवे के चाही, महीना दुई महीना खातिर नाई, तो अपन पूरा फौज बटोर लियो और चल पड़ियो। हमरे सबके करत खावत हमरे सबके नरक होई जात बा। देखत ही अम्मा, तोरे पतोहे लोग केस बोलती हैं। दलिद्दर लोगन के बिटिया, कान खोल के सुन लियो, ई तोरे लोग के बनवावा घर नाई हुए। और बिटिया चाहे एक महीना रहे, चाहे एक साल रहे, जब तक ओकर मन कही तब तक रही, मन कही तब तक रही, ओसे मतलब ना रखो। घर दुआर हमार हुए, तोरे सबका नाई। तुम्हार बिटिया के जब तक मन कही तब तक रही। ए मर्द कमाई लाग बा। देखो अम्मा, ज्यादा मुंह ना खोलवाओ। नहीं खोलो मुंह, हमहू तो देखी काव काव बोलत ही। सुनो बूढ़ा, हमरे सबके मर्दे कमाए कमाए दिए थे, तब वो मुड़िया मुड़िया रखत ही हो। अपने बिटिया के उठाए उठाए दे दिए थी। और हमरे सबसे कहा थे कि हमरे सबके कुछ होबे नहीं करे। अब अपने बिटिया के दिए, जनी बैठे बैठे तीनों जनी खात ही, ई कुल अपने बिटिया के नाई दिए, कुल फ्री में नाई आवत, वो का पैसा लागत है। हम देखी भाई, ये समय तोरे सबका जबान ज्यादा चले लाग है, जी लेके कुतरे पड़ी तबे ठिकाई। डरबू काहे नहीं बुढ़ंचा? काहे नहीं बूढ़ा? हमरे सबके मर्द कमाई और हमरे सबके आए है, ये हमें सुनावत है। घरी सुख से चैन नहीं मिलत बा ये घर में। कुल समझत है, जब से हमार बिटिया आए तब से तोरे सबके मुँहे एको घड़ी सोझे नहीं बात नहीं करत बा। सबके हमरे बिटिया से बड़ी एलर्जी है। एलर्जी तो हइये है बुढ़ंचा, तोरे बिटिया से। देखत ही अम्मा, अब इनके सब तोरे कब्जा में नाई रह गए हैं। तोरे आँखी के सामने तोरे बिटिया का बेइज्जती होत बा। इनके सब तोरे कंट्रोल में नाई हैं। मोटहा भतार काटो, अब चुप्पे रहियो, नाई तो ठीक नाई होई। चार दिन खत्ती हम का चली नाई आए, इनके सबके छाती पे सांप लोटत बा। चार दिन खत्ती आए रहियो, ये चार दिन खत्ती आवत है तो तेका चारे दिन रहे चाही, फिर चले जाए चाही। महीना भर से आए के टिकी है, चार दिन से ज्यादा नाई। अरे जुल्फैयो, कहाँ महीना भर वही होई गए? वही बड़की आई तो दिना तो आए है हमार बिटियावा। जाए के नहीं चाही कि अगर बड़की आई तो तक रही है, तब जाई है। रहा दियो अम्मा, हम अपने झिनकिया के पापा के बोलाए के और चली जाब। रहा दियो, परेशान ना हो। आ झिनकिया के पापा के बोलाए लेबू, जैसे अपना आए रहियो वैसे अपने गेदहारन के सबका ले लियो और चली जाओ। तोरे सबके कहे हमार बिटिया कहूँ नाई जाई, जब तक ओकर मन कही तब तक उ यहीं रही। त तोरे तीनों जनी सुन लियत जाओ। ए मामी, हम नाई जाब, हमरे मम्मी कहे रही कि नवरातन के बाद हमरे सब चलबे, नवरातन बीत जाई तब चला जाई घरे, ओकरे पहिले नाई। बड़की मामी होई गई, खनवा तो लाओ दे दियो, हमरे सब खाए लियो जाई खेली। देखत है भैया बहिनी लोग, ऐसे तोरो सबके नंद बेशरम है, ऐसे घरे आवत ही, महीना महीना भर रहत ही। कमेंट कइके जरूर बतावा जाई।